अरे दादा रे दादा, दादा रे दादा, आज बहुत ठंडी बा। काँपित बा। अरे बहुत ठंडी है। का कही, मोटकी होत तो आज हथवा गोड़वा में तेल लगाए के सेक देत। अरे बाप रे बाप, आज ओकर कमी खलित बा, आज ओकर कमी खलित बा। नैहरे चली गए दादा, लाओ आज फोनवा कैली कि चली आवे, हमार तबियतिया नाय सही बा। का कही दादा। का हो बड़कनू, हाँ, का बात है, का बात है? बहुत कौड़ा उड़ा जलत है। हाँ बड़कनू, कब्बो कौड़ा उड़ा जलाए के बैठत नाई रहो, हाँ, का होई गे? हाँ, जिज्जी नाई का? अरे वह बाती क तो रोना बाटे, हमरे लाग गए बा ठंडी दादा, पूरा देहिया काँपत बाटे। देखा कौड़ा बार के जराए बाटेन, तब्बो ठंडिया हमार जात नाई बा। अरे अगर आज मोटकी होत हमरे लगा, तो जौन है हथवा पैरों में तेल लगाए देत, मालिश कर देत, तो हमार ठंडिया खतम होई जात। अरे बापई रे बापई, तबियतिया खराब होई गए बाटे। तनिका हम फोनवा करीत बा, लेकिन उ जानत है कि हम कोनो बहाना से बुलाइत बाटे। तोरे ही लोग फोनवा कइके बुलाए लेतू, बता देतू कि का है बा, तबियतिया बहुत खराब बाटे। झिनकू के दादा के तबियतिया बहुत खराब बाटे, बताए देतू तोहरे लोग तो बहुत अच्छा रहत दादा। अरे नाही बड़कनू, अपना मिलाओ फोन। हाँ, अपना कहो, जिज्जी हमार इतना उ नाई है बेरहमी कि नाई अइहैं। हाँ, बताओ तो उन्हें कि ऐसे ऐसे बात है, जिज्जी हमार तुरंते अइहैं। हाँ बड़कनू, जिज्जी हमार तुरंते अइहैं जैसे सुनिहैं कि झिनकू पापा के तबीयत खराब बा। हाँ, उनसे बतियाओ, और नाई तो बीमार हो जाबो जल्दी ज्यादा, तो ठंडी में केहू कामे नाई आई, समझो? हाँ। देखे, देखे ललकी, देखे बड़कनू का चार मुँह मरावत रही हर बार। हाँ, अब कमिया महसूस भा ना, अब भय ठंडिया लाग जब, अबहिन तक मोटकी जीजी का कौनो कदर नाई रहा। सही कहू, सही कहू दखनहा, सही कहू। चार गल्ली भटकत रहनिया हुआ, हाँ? अंत में अपन मेहररुआ काम आए ना, हाँ? और का? ई दहिजरा पूत बड़ा हरामी बा। मोटकी जिज्जी जब तक रही, कदर नाई रहा तनको। हाँ। ऐसा है कि ज्यादा तोहरे लोग सखराओ ना हमसे, तोहरे लोग बहुत सखराए लागत बाटियो। ई नाई कि लाओ फोनवा तोहे मिला लिया। अरे हम फोनवा मिलाए रहन, तो वो जानत ही नन कि हम बहाना से बुलाइत बाटे। तो तोहरे लोग तनका सखी सहेले रहे, रोज रहत रहू साथे, हैं? तो तनका फोनवा करके तू बुलाए लेबू, बताए देबू, तो विश्वास हो जाई कि हाँ, हमार तबियतिया पूरे पूरे खराब बाटे। और तनिका बैठ जा तोहरो लोग, ताप ला, इतना अच्छा जौन है कौड़ा जलाए बाटेन, ठंडी लाग जाई तो तोहरे लोग के समझ में आई। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे दखिनहा, हमें लोग बैठ गवा गए, हाँ, लेकिन बड़कनू हईन बदनाम, हाँ, हमरे सब बदनाम हो जाए जब तो देख ले। इतने भलाई बा कि उठ के चल चली, हाँ। अरे बैठो हो ललका, बैठो तो नहीं। अरे के काव कही? अरे जे सही रही तेका केहू गलत कह दी, हाँ? बैठा अभी, अब चलब। तब तो तू बदनाम हो। हाँ, यही के नाते हमें नाई बदनाम होखा। चले खा चलो, और नहीं तो हम जाई थे। अच्छा ललका, चलत है, चलत है, बैठा, चलत है। ऐसन में बड़कनू ना, तू तापो, हम जात है हम लोग, घरे बहुत काम बा। हाँ, जिज्जी के लगे, अरे करब फोन बुलाए लियो, लेकिन अपनो फोनवा कह के बुलाए लियो। देखो, देखो, ई छछुंदर लोग जौन है, रोज रोज हमरे घरे आवत रही और हमार मोटकी रहत रही, तो केतना प्यार है दखनहिया, केतना प्यार देखावत रही कि तोसे हम बहुत मोहाइल है, बहुत तोहे हम चाहिल है। और आज हमार तबीयत खराब बा, तो कामे नाई आवत ही, चली गई, हाँ? बदनामी कुल डरात हइन हो। देखो, बताओ, हमार आज मोटकी नाई बा, कुल हुए बाऊ आपन मेहरारू, आपन मेहरारू रहत ही। लाओ, आज हम फोनवा फिर से मिलाए के देख ली और माफी वाफी मांग ली कि अब तोरे साथे हम ऐसन नाई करब, ना तुहे डांटब, ना बोलब कुछ। बहुत प्यार से रखब, तू चली आओ। पता नाई हम बचब कि नाई बचब, हमार बहुत तबीयतिया खराब बाटे दादा। का करी दादा, रमई रे रमई, बाप रे बाप। लाओ, अच्छा फोनवा कर ली दादा। हेलो मोटकी, मोटकी, अरे ते चली आ, हमार बहुत तबीयतिया खराब बाटे, बहुते खराब बा तबीयतिया, बहुते खराब बा। हथवा हथवा कांपत बाटे, यहीं आगी जराए के बैठा बाटन। चली आ, तोका नाई कुछ कहा, बात तोर कमी बहुत खलत बा। चली आ, चली आ, चली आ मोटकी हमार। अरे राम हो राम, झिनकुआ के पापा के सही में तबीयतिया खराब लागत बा, ददई रे ददई। हाँ, कहूँ मेर होई गहिन दुबरा खड्डा। हाँ, का करी, दहिजरू पूत हमार मना जौन उबाई दिए रही ना, कदरिया हमार तनको करत ही नहीं। हाँ, अब बात समझ में आई गई होई ना, जौन कहा मोटकी ते चल जो नैहरे, चल जो, चल जो, चल गन, समझ में आई गई ना दहिजरू पूत। हाँ। अरे बपई रे बपई, हमार मोटकी आइ गए, हमार मोटकी आइ गए, आधा हमार दुखा वैसे दूर होइ गए। तू आइ गयो, आइ गयो, आ बैठो, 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 बैठो। आओ सेक लो हथवा तू, नाहीं तोरो तबियतिया खराब होइ जाई। का हो झिनकू क पापा, हाँ? कैसे तना तू तबियतिया अपन खराब कइ लिया, हाँ? कैसे खराब कइ लिया? यह गल्ली वह गुल्ली घुरचत रहा होबा, हाँ? गाड़ कुदावत रहा होबा, घूमत रहा होबा। आज के काम में आई, हाँ? जेकरे के यहाँ ढोए ढोए सब्जियाँ देत रहा, हाँ? काम में आई, कौनो काम में आई? नहीं काम में आई ना। नाहीं मोटकी, गहूँ हम जात नाहीं रहेन, ना कोनो गल्ली घूमत रहेन, घरही में रहेन दादा, लेकिन ठंडिया इतना पड़त बा अबकी कि हमें ठंडिया लाग गए दादा। काहे झिनकू क पापा, कहत रहो कि तू चल जाओ, हमरे जिंदगी में तहार कौनो जगह ही नाई बा, हाँ? हाँ? आज समझ में आई गे, दिमगवा खुल गे, केउ कामे आइस, हाँ? केउ नाई कामे आइस? और तू का जानत है यार, तू फोनवा करे है तब हम आए ना। अरे हम गउँवा हमरे लाग हन CID, हैं? हम पहिले चल दिए रहन, जाने? हम तहार मना मुहा लेत रहन खाली, तोरे खान हम निर्दयी नाई है झिनकू क पापा, हम वहाँ से चल दिए रहन। आज हमरे समझ में आइ गए हैं, ई समाज के ई रीत हम समझ में आइ गए हैं। अब हम ऐसन कौनो जिंदगी में कौनो करम नाई करब। अब मोटकी तोहार कदर हम हमेशा करब। आज हमरे आगे पीछे केहू रह नाई गए रहा। जितनी छछुंदर रहिन कुल आए रहिन और देख देख ऐसे चल दिहिन। यहो नाई कहिन कि लाओ अच्छा तोहार खनवा पनिया बनाए दी, लाओ अच्छा एक जून के खियाए दी, लेकिन कौनो कदर नाई किहिन। और हम आज हमरे सीख ई बातें खोई गए। और हम कुल भाई बहिन से यह कहित है कि आपन तो आपन होत है, आपन परिवार तो आपन परिवार होत है। अपने परिवार के भाई लोग कदर करो, एका जाने रहो तब्बे आपन बना रही तो सब पूछी, नाई तो केउ नाई पूछी। और हाँ, आज हम भाई बहिन से कहित है, जे चैनल के सब्सक्राइब ना किहे हुए तो चैनल जरूर सब्सक्राइब कर ले। ऐसे नीक नीक एक एक कहानी जौन है आप लोगन के समाज में जौन घटत है, हम जरूर आप तक पहुँचाइब। और तब्बे हमार देख पइबा कुल कहानी जब सब्सक्राइब किहे रहबा।